हे सुन रे, हमका उनके घरे जाए के रहन। केकरे घरे जाए के बा रे? अरे भइया, अरे बचवा, बुरा ना मानो, हमका राम खिलावन खिया जाए के रहन, बताए देउ रास्ता। अच्छा अच्छा, तोहे राम खिलावन खिया जाए के बा? अच्छा अच्छा, बताई थी। वह देखा सामने जवन महुआ का पेड़ देखात बा, हाँ? अरे बचवा, लेकिन ऊ तो महुआ के पेड़ ना होए, आमे के पेड़ है। अरे हाँ हाँ हाँ, आमेन के पेड़ है, लेकिन हम ऊ का है ना, चेक करत रहे कि तोहार आँखी काम करत बा कि ना यह उमर में। अरे बचवा, आजकल इतना बढ़िया बढ़िया ट्रस्ट खुला बा, हाँ? होली दीपावली के बाद कहत हिन कि चित्रकूट से गाड़ी आवत है, हाँ? चला जाओ वहीं आँखी का टेस्ट कराए लो, खुलवाए लो, इलाज करवाए लो। ऐसा है, ढेर का लंथरानी जिन पेलो, हाँ? प्रेम से रास्ता बतावत ही, चला जा। अच्छा अच्छा, ठीक बा भइया, बचवा, देखाओ देखाओ। हम रास्ता नाही देखावे के बात करते ही, बतावे कहते ही। हाँ, तो उ सामने जवन आमे के पेड़ बा, दहिने मुड़ जाओ, आगे जाबा एक खंभा पड़ी। सीमेंट बालू की लोहे वाला? अगर सीमेंट बालू को होए तो ओका चटबा का? अच्छा अच्छा भइया, बताओ बताओ। बाएं घूम जाओ, फिर आगे जाबो, एक ठुनो नान के पुलिया पड़ी, दाएं घूम जाओ, फिर सोझे जाबो, एक ठो मकान पड़ी। अच्छा अच्छा भइया, बहुत बहुत धन्यवाद। अरे यार, धनबाद, बिहार, बंगाल, पश्चिम उड़ीसा बाद में बताओ। हाँ, अबे हम रास्ता बताए कहाँ? हम ई कहत रहे, वहीं पूछ लेहो कि हमका राम खिलावन के घरे जाए के बा। लोग बताई देही, काहे कि हम तोहार कर्जा नहीं खाए ही, जौन हम तोहका राह बताई, समझे कि नहीं? ऐसा है ना बाबू, तुम हमको जानते नहीं हो। जान के का करबै? ऐसा है ना, हम बहुत खराब आदमी है, हमार गुस्सा बहुत खराब है, देखे नहीं हो। तोहार गुस्सा केतनो खराब होए, लेकिन तोहरे सकलिया से ज्यादा खराब ना होई। देखो, तुम लड़का हो, लड़के की तरह रहो, इसीलिए हम छोड़ दे रहे हैं, समझे कि नहीं? लड़का हो, लड़के की तरह बात करो, हाँ, समझे कि नहीं? नहीं, हमारा मारा हुआ लोग बिगड़ जाते हैं। अरे, तू का मार के बिगड़बा? हम पहले से बिगड़ा हुआ है। ऐसा है, हमसे बुरा तो केहू होबे न करी। तोहसे बुरा शायद केहू न होई, देखिन पे लागत है। ऐसा है, हमार नाम है दीनानाथ, हमसे अच्छे अच्छे डेरात हैं, तू हमको जानते नहीं हो। काहे हंसत है लौड़े? हंसत है यह बरे, एक ठो भूत कहत है अपने पापा से, "ए पापा, ए पापा, देखत है हम लोग कितना डरावना है, लोग हमसे का, लोग के देख के कितना तेज डराए जात हैं।" लइकवा का पापा कहत है, "अरे बेटवा, इतना चिंता जिन करा, इतना खुश मत हो। एक ठो गांव में हैं दीनानाथ, उनकर सकलिया देख के हम लोग डेराइ जात ही। उनकर सकलिया ऐसे बा जैसे भैंस हगे होए।" तू आपन सकलिया देखा, जैसे कराही के पेनी। हमार सकलिया चाहे जैसे होए, बहुत बढ़िया बा। हमहू केहू के लिए हीरो है, हीरो। हमरे खातिर केहू 1500-1600 मोर बरत रखा था। हाँ, तब का, ओनहू के किस्मत खराबे होई। अरे बड़के पप्पा, सुपवा बोले त बोले, चलनियो काहे बोले, जेकर 72 छेद। अरे यार, ते जान ही नाहीं पाए, पूरी बतिया समझ पहिले। हाँ, समझाओ। ए, ओनहू के किस्मत ये खराब होई, जे तोका नापसंद कइ दिहन, जे तोका ठुकराए दिहन, समझे? अरे, त ई बतिया बड़के पप्पा एक साथे न बोले चाही, हाँ? शॉक दे देत है यार। अब वहीं कुछ गड़बड़ हुई जा। चल, चल, उ सब त ठीक बा। तू दुनो जने काहे देवरान जेठान के तरह लड़ता है, हाँ? का होई गया? का होई गया? तू उनकर का मेड़ काट ले है, तू उनकर का बिगहा जोत ले है? अरे कुछु नहीं भइया, बस खाली इनसे हम रास्ता पूछे हैं बस, इतने में झगड़ा करे के उतारू होइ गए। ना, ना, हम मानी नहीं सके। कलुआ इतना होनहार, सुशील, सुंदर बा, नासे के झगड़ा केहू से ना करी। सही बात कहो बड़के पप्पा, एक तो ऐसे मूड खराब रहन, खाना नहीं मिला रहन घरे से, जैसे आवत रहे, ये कहत हैं, "ए, सुन रे, हमका उनके घरे जाए के रहन रे।" अब इतने सुनत मान देह जरि गई, हाँ? डबल फेस के चिंगारी भाई, हाँ? खराब मूड में और मूड खराब। अरे भइया, बुरा ना मानो, हमार बोलिए ऐसे बा, आवाजिए ऐसे बा। अरे तो हमार मुड़ो वैसे है बाबू। अरे यार, काहे बरे एक दूसरे झगड़ा करे, हाँ? अनजान होए के झगड़ा। केकरे घरे जाए के बा भइया? अरे भइया, हमका राम खिलावन खिया जाए के बा। चला, हम बताई देते। हमार बड़के पप्पा ऐसे हैं, जैसे केहू कर्जा उर्जा खाए हैं। तनी तेज चलाओ यार, खाए हुए नहीं यहाँ का। अरे भइया, और रिश्तेदार हैं अपन खासम खास। अबहीं पहुँचते मान काजू कतरी, पेड़ा, हाँ, चाय, नाश्ता, बढ़िया हल्दीराम भुजिया, नमकीन, खाना, पनीर सब मिली। तो रस्ता में खाए के का जरूरत है, पैसा खर्चा करी? हमरे यहाँ ऐसे आदमी के ना पेटहा कहत है। चला पहले चाह पी लिया जाए। वैसे भइया लड़का एक नंबर का अइबहा बा, अइबहा। से ई लड़िका नीक के लिए नीक बा, बेकार के लिए महा बेकार। अरे जल्दी चलो यार, भूख लाग बा हमरो। अरे चैतू काका, जय राम हो। जय राम, जय राम। अरे कुर्सी उर्सी नहीं बा? एक एक ठो चाय दे और कुर्सी दे। ऐसा है कल्लू बेटवा, बराते में नाहीं आई यहाँ, पहिले के उधार चुकाई देउ, फिर कुर्सी मिली, हाँ, चाहो मिली। अच्छा भैया, अरे तू लोग बहुत बढ़िया नीक मनई है यार, एक अनजान मनई के राह बतावे बरे, हाँ, रास्ता में खियावत पियावत हा, एसे बढ़ के और का होई? एक नंबर के चोंगा मनई है यार, तोहका हम रहियो बताई, चहियो पियाई। अच्छा अच्छा, कौनो बात नहीं, पैसवा दे दे भाई। देख परी। बड़के पापा, एका कायदे से चूना लगाओ। हाँ, एकर बोली भाषा मेल नहीं खात, बहुत हरामी इंसान दिखात बा। भैया कुछ और लेबो? पान, बीड़ी, सिगरेट, विमल, राजश्री, गुटखा, हाँ, शुद्ध प्लस। नहीं भैया नहीं, हम कौनो मेल के नशा पत्ती नहीं करी। तो ठीक बा, चाय जल्दी जल्दी लीला, नाही तो होइ जाए संझा, तोहका पहुँचे में होइ जाए रात। हाँ भैया, सही कहो। अरे यार, तनी तेज चलाओ, अब तो खाए पी लेहे अहा। अरे यार, चलावत ही, अपना त लदा हा भैंसा है। ए, टेढ़ बोलबा ना तो वहीं उतर जावे, जाया फिर। अच्छा अच्छा भैया, कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। चाहे में मजा आइ गे बड़के पापा। मजा काहे नहीं आई, हराम के जौन पिया। ए। अच्छा अच्छा, कौनो बात नहीं भैया, भैया चलत है, चलत है। ए भैया, अगवा चल के रोक देहो, वहीं बार कटावे बा। ठीक है, ठीक है भैया, कटाई लो बरवा। यहीं अगवा एक साइकिल के पंचर के दुकान बा, वहीं रोक दियो। लेकिन भैया, हमार साइकिल तो पंचर नाहीं बा। अरे यार, साइकिल तोहार नहीं पंचर बा, हमार पंचर बा, दिहे रहे बनवावे बरे। हम तो कहे भैया, भूख लाग गए, चला आगे होटल बा, वहीं समोसा वमोसा खाइ लिहा जाए। अरे नहीं भैया, देर होत बा, हम तो कहे तो विनती करी थी, हमका जल्दी पहुँचाए दो, बस यही बड़ी। का बड़ी? अरे बहुत बड़ा धन्यवाद हो। रात होइ जाए तो बड़े परेशानी होई भैया, वैसे 2.5-3 घंटा से हमका तू लोग गोल गोल घुमावत हा, लपेटे हा। ठीक है, ठीक है, आगे चलो, आगे। अरे भैया, ई जगहिया तो कुछ जाना पहचाना लागत बा। हाँ, हाँ, पहुँच गया वहीं जहाँ हमका लोग के मिला रहा तू। हाँ, और यह बगली में जौन घर दिखात बा, यह राम खिलावन चाचा के घर है। अरे का हो दूर वाले रिश्तेदार? अरे जय राम भैया राम खिलावन। जय राम, जय राम। अरे कहाँ चला गए रहे? अरे हम चौराहे पे गए रहे और का। आओ, आओ, बैठो, खटिया उटिया निकारी थी। हाँ, हाँ, इनकर खटिया उटिया निकारा और हम लोग चली थी। भैया राम खिलावन, बहुत खतरनाक है तोहार गाँव, वहू से खतरनाक है यहाँ के लोग। हाँ भैया, खतरनाक तो हइये यहाँ। यहाँ के लोगन से बच के रहो। अब का बच के रही, हाँ? काट दिहन 100 रुपया के बिल। हमारा ही पैसवा खर्चा बा, हमहिन के दिन भर घुमउबो भएन और हमहिन साइकिलियो खिंचवाएन। आ गया चूना, काट देहन जरी से। हाँ भैया, मिले तो बड़े देर से, हाँ, चूना ही ना है, कत्थौ लगा दिहन।